आज ससुर उनका बताओ कि खुफिया पुलिस कैसे होत है, खुफिया पुलिस के बारे में आज जान जाइए, कैसे खुफिया पुलिस होत है। ए लौंडे, ए लौंडे, माफिया घर कहाँ है? कौन कमवा है का? हाँ? कौन कमवा है? अरे काम बताओ, बहुत बड़ा कांड करे हैं हम। हाँ, वही आ गया। वही सामने वाला? हाँ, हाँ, वही है। बताओ बाज इनका, का होत है खुफिया पुलिस। माफिया? माफिया? हे माफिया! निकला बहरे, बताई तोका के यही। आहा, निकला हो, निकला, आज जौन कांड करे, बताई तोका। का बात चिल्लाता है इतना जोर से? कुकुर जियाया हा? सही से नाम ले, कुकुर ना कहा ओका, कुत्ता कहा। जियाया हा? हाँ, जियाए ही। हाँ, 100-200 कुकुर जियाए ही हम। 100-200? हाँ। एके मतलब तोरे कुकुर पूरे देश में टहरात है? हाँ, हमरे कुकुर आटे पूरा देश में टहरात है। तो हाँ, कुकुर पूरे लड़कन के काटत है, एक काम करे, कुकुर बांध ला पूरा। एक काम करा, आपन लड़का अपने घरे में रखा। लड़का या घरे में अंदर रखी, तोका फांसी होए, हम खुफिया पुलिस ही। तू खुफिया पुलिस नहीं है, नकली पुलिस है तू। नकली पुलिस ना, तोका फांसी हो जाए, का जाने उम्र कैद करवा दे तोका। उम्र कैद ना, कुछ न होए। भैया, तू अपन कुकुर बांध ले, नहीं, एका बता देते, ठीक ना होए, एका बता देते ही। अमे भैया, कुकुर होते आवारा हुए, गली गली टहरी है, तुका जौन करे को भैया जा कइ ल्या। तो एका जान ला, हम खुफिया पुलिस ही, तोहका जेल या फांसी होए फिर। तू खुफिया पुलिस ना, तू नकली पुलिस है। हम बतावत ही, आखिरी बार चेतावनी देते ही, कुकुर तोहार आपन बांध ला, नहीं तो एका जान ला, तोका जेल या फांसी हो जाए, फिर मान ला। कुछ ना हो तो नकली पुलिस है, अब हम असली पुलिस का बुलावत ही तू तुरंत। ना यार भैया, पहले बतिया सुनो यार, तू आपन कुकुर बांध ला यार, जानता है, वो सब लड़कन काटत है, सही करा। अमे भैया, तोरे लड़कन के ठेका ले ही हम, जा सरकारी अस्पताल में जौना जौना सुई लगवावा। अरे यार, मान ला ना सुई लगवाई तो? ना सुई लगवाबा, तोहरो लड़का जौना कुकुरे खान जौना रोड पे टहरी पागल हुई के। तोका जेल करा देब, बता देते ही अब। अब फांसी होए तोका लेके चला भैया। रुक जा, अब हम पुलिस के फोन लगावत ही, तू नकली पुलिस है। नकली पुलिस न होए, अब तुरंते हम लेके चला, तुम्हें उम्र कैद करवा देब 2 मिनट के अंदर। रुक जा, तू ऐसे ना मार, हम तुरंत फोन लगावत ही, अब रुका, फोन लगाए का? नहीं भाई, ए, फोन ना लगवाओ, हम जात ही। लेकिन यार भाई, कैसो करी अपन कुकुरवा बांध ले यार। कुकुरवा बांध ली? हाँ। तू अपन लड़का अपने घरे में रखा। रखम ना, ये बम्बोल अब तोर कुकुरवा के मारब हम। ए मारा मरिन जाए सारू। मारा बाबा हरामजादो सही हो जाबे। चल ले, चल हुआँ। चल ना, नहीं तो एडमिशन करवा देब ना बीए में। तो कोर्ट कचहरी दौड़त दौड़त पगले होई के रोड पे टहरबू तू। अरे जब से किसानी भइल बा आसानी, तब से जाएला शहर हो कमाए, जाएला शहर में कमाए। का हो? का हो? तू तो आवा रहा हमरे खियाँ खुफिया पुलिस बन के, यहाँ देखा ते तू छेगड़ी चरावत हा। हमरे किया भूले से ना आया, नहीं तुका कुकुरन से नोचौबे। लेकिन नया नियम आ गया है, जानत हा? हम ना जानती, तू बतावा कौन नया नियम आवा है? अब जेके कुकुर पालतू काटे ना, तो ओके दवाई दरमत के पैसा देक पड़े, अलग से 10,000 जुर्मानो देक पड़े, और कहूँ ना दे ना तो 3 साल के सजा हुआ है। आए भैया, ई नवा नियम आइ गा है? यह नियम बहुत पहले से रहा ना, मनई जानत ना रहे ना भाई, हम गए जाने ने का नियम। ए भैया, हमार जौन कुकुर उकुर काटे हा तो एकर नुकसान करे, एफआईआर ना करे भैया, हम जाती घरे के मनई बहरे कइ देब, और जितना कुकुर हमार हा सब जौना घरे में जाती अपने बंद कइ देब भैया, एफआईआर ना करे भैया, जाती भैया।